हाँ, एक समनियो हमार अबड़ खाबड़ रखाइ जात है। तू त बम्बई में बाड़ा राजा जानी, जवानी मोर जरता, काम करे न फ्रिजवा के पानी, जवानी मोरा जरता, जवानी मोरा जरता। बताओ, भतार हमार इतने दूर से कमाई कमाई, इतना बढ़िया बढ़िया, ये तो हमहू से अच्छा उनकर चॉइस बा। वाव, जैसे मेरे छोटकी बा, वो तो बेचारी कुछ आँखें देखे के नाहीं पावत। बुलाए ले, का तई हमार बरवा रोज के डिजाइन में बांध दे। ए छोटका, छोटका हो। कान का भा दीदी? एहरिया बैठा, एहर बैठा। आवा तू मुड़े चढ़ के बैठा, तू बड़वा छोटवा तुम्हें समझ में नाहीं आवत। अरे दीदी। का दीदी दीदी करता हूँ, तई हमार बार बांध। दीदी, है बहुत महंगा हुए ना। महंगा तो बा, कबहू आँखी देखे पाए न हो रखा है कि छुआ भी टूट जाए। हे दीदी, है का हुए? ई लिप ग्लॉस है, ए पे ना लिप पे लगाए पे ना ज्यादा साइन मारत है, और जब साइन मारे ना तहार भैया ऐसे ही साइन मार के आ जाएंगी, पर अउते इतना ही हन बेचारू। देखा तो इतना महंगा महंगा तोहार भैया अंगूठी भेजे हैं, कबहू आँखी देखे के पाए रहू है? दीदी, हमका। अच्छा, अपने भतारे से बोला, वो लइके आवे, हमसे का मांगत हो? उनका लइके आई, जब उनकरे आटे हमका भी तब न लइके आई ही। हाँ, सही कहा तू। बड़का भैया तुम्हें बहुत मानत हन न दीदी। बहुत ज्यादा, तो बियाहे के पहले समय मानत रहन है। तोरे देखत है नकली मकली लटकाए हो, ओकर भैया हम कुछ कही नहीं सकित है कि नहीं? बरवा बनबू? बन दे। हाँ यार, बार बन हला। ई बिना तोहे बोलाए है। बूढ़ा गइन सबेरे धान काटे, तू आई गऊ है। दीदी, हम धान उन काटे न जाबे। काहे? ओइसे ही कि हम धान उन नाई काटे है, कबो हम काटे उटे न जाबे। तबो यहाँ आए है, बहुत सही से रहाई लगे। हम अपने तोके की बात कही? हाँ। सही तई जेन जाए, देख कितनी करिया होई गए रे छोटकी तई। ना। हमें देख, हमार आदमी महंगा महंगा फाउंडेशन, क्रीम, पाउडर, ओठलाली इतना महंगा महंगा भेजत है। हमसे कहीं, "रानी, तोहार हिस्सा हम मनई खेत के कटवाए दे, तू खेते में जिन जाओ।" हम तो ये कहब छोटकी, तहूँ जिन जाए। हाँ दीदी, हमहू न जाबे न, अइहीं जने अगर कहिहैं तबो न जाबे। इनका दहजरू नाती के ना हमका भी कबो कुछ आटा ही नाहीं बताते का। और का, अपने जिद पे अड़ी रहबू की? ना। और का न, तू तो रच के डांट देत हन तो लागत तू बुलबुल बुलबुल रोए। हमरी न ढिठाए के रहा। देखा बूढ़ा हमसे कुछ कहत कहीं ना, उनकर कांपत है। सही कहत हो, तोहरे न डौकी रहबै। और का, हमसे कुछ सीखा कर। ए, हे, बैठ जा तुम खटिया पे। बैठ जाए? हाँ, बैठे। हमसे कुछ सीखा कर, लड़े भिड़े सीखा कर। दीदी हो, तू यहीं दरवाजवा में बैठ के बाहर झरवत हो, अब्बा अम्मा यहीं चल रही, तब का करबू? अम्मा कितनी औकात ना बे कि हमें कुछ चल रही, वो तोहाई खाली गरमातिन, हमें ना आए। इहो बतिया तू सही कहत हो, अम्मा तोहाई कुछ बोलबे ना कहीं, तोसे डेरात रहत हिन। अब तोहरे डौकी हमहू करब दीदी, तब हमारो मान करी ना। हाँ, और का न? हमरे कहा करबू न छोटका, हाँ। जान ल तू हमरे के न्याय राज करबू, राज। सही कहत तब का न? बस ये झोंटा झरौअल होए दुनो जनी के। काउ करी? ये ना, ये भौजी हमार ना तोहूँ चढ़ाए बढ़ाए के रख देइन एकदम। मेकअप कई दे, हे कई दे, यही होए। माई अकेले धाने के खेते में अटक के मरत है घामे में, तू सही आए कि हम मेकअप करत हूँ, अब कौने भतारे लाए जाबू? ये देखा, ढेर बांस हमका किया जिन जाना कि न्याय लाज तो लागत नहीं, ऐसे बहुत जान के बोलत नहीं। बैठे पे लाज नहीं लागत तोहरे सभी के? हाँ, तो खटिए बैठी है ना, कौनो महल पे चढ़ नहीं बैठी है। अच्छा, ये तो ये तोहू के बहकाए के रख दे हैं। हाँ। हाँ, हम नान का देला ना है, माई दूध पीते जन बहक जब समझा कि ना आई है। अच्छा, ई बतावा, कामे के भीड़ है और मचिया चढ़ के खटिया तू सही बार मेकअप करत हऊ, झोंटक झारत हऊ और काम धंधा ना आइबा, धान न कटे? हम ना जाब काटे उटे धान, बताई देत है। अपने नैहरे में रहे, इतना अच्छा रही, खाई पी, दिन भर ठास से सोई, जब से तोरे किनारे में नरक होई गवा बा है। चुप रहू, नरक होई गया बा। और कौन है? चुप मार के चला जा, धान काटा और शीशा उसा रखा। हे देखा, तू के होत हमें बोले वाला, कल शीशा कहीं रखी। यहाँ घरे के मालिक है, यहाँ सम्मत हम, भैया बहरे भले हैं। हमारा वो कहाँ रखे बिट्टी नहीं? बकलवा है ना, हम बताई। ए भाई, हमार मनसेधू, हमार मनसेधू कबो बोल, दीदी। मनसेधू हमार कबो बोलवइये ने आए हैं, मनसेधू बननी बाबू। काट के चलन जाए। उठ। हम ना जावे धान उन काटे, समझे कि नहीं? ना जाबू तो यहाँ घरे में रहाई ना देब केहू के। काहे के ना रहबै? बियाह कइ के आई है, समझे कि ना, भाग के ना आई है। बियाहे से पहिले तोहार बाप कहे रहेन, 4 बीघा जमीन रहे तबे बियाह करब तोहार। 4 बीघा रहा, 4 किलो नाई कटब धान देखत है। कहे रहन रहइ बा है, रहइ कहे न बा कि ना, इतना ही कहन हमार बिटिया जाए खेते में करे। हम घरे में रहा नहीं। हे भौजी। का? उठा, चहिले चुम्मार चले धान कटावा, और ना कटाबू धान ते ले ले बोरिया बिस्तरा, जा, जा नैहरे। काहे नैहरे जाई? बड़की दीदी आगे जाई, जाब नहीं ना जा। अच्छा, तू बहुत लगो तल बदलुक में बात करे। तल बदलुक नाई दीदी नाई, तू बर्बाद हो, तू चलबू चलब, नाई हम जाब अब ने। हमसे भैया काटत ना, सीधी बात, हम कबो काटे पीटे ना आई। कैसे ना कटे, हम बताओ कैसे काट जात, पहिले चलत जा, चो मार के चलत जा खेते में पहिले, नाहीं त यहाँ घरे में हम रहा ही न देब। बोरिया बिस्तरा उठावा और भागा नैहरे। ए नैहरे ना जाब, हम खेते में ना जाब मगर। ए भाहन बाबू ए घरे में न रहे देहिन, गियाड़ नहीं दे। बाबू ना आए भएन भौजी, लेकिन ये घरे के पूरे जिम्मेदारी हमरे ऊपर बा, भैया कहे हैं। हाँ, तो जिम्मेदारी ले है ना, तो ज्यादा न काटा। का आए मुड़े पे गरजत है तू बैठ के? खाली तू सही यही महंगा महंगा सामान, मेकअप पाउडर करे बिना खाली यहू बस। तोहरे त आटत नाई, मेहरी के लिया के दे पौते नाई, हमार भतार लिया लिया देता। तू चुपई रहू। ए, भतार हमार लिया के देता, तोहार जरत बा, मेहरारू तोसे लड़त ये चीज बिना। सोचा था कि भौजी के बोली, भौजी न करे। खाली तोहार चढ़ावा बढ़ावा है कि हमार मेहरारू हमसे लड़त बा। चढ़ावा बढ़ावा ना, गाड़ी में दम होले लिया मेहरारू देता ना। का भौजी के बोलत है? लिया देबा? हंसियवा से गर्दनवा काट ले, चुप रहू तू। दीदी। हाँ, सही तो कहत बा, देता ना। जब देख बारी आवत है तो कहाँ से ये बाल देखौबा? हाँ, तो फाटे लागत देखो थे। ज्यादा बोलत हो तू। का ज्यादा बोलत है? चल पहले चल खेते में चल। अरे माई रे। चल, चल, चल भौजी उठा चला। ए, हम ना जाबै। कैसे ना चलबू? चला हम सिखावत ही ने। खाली नैहरे में यहाँ दुआर से वहाँ दुआरे लुकलुकान हो, कबहूँ खेते आज तक मैं भतार ना बोल, आज फोन करके हम बोलत तोरे भैया से। हाँ, तो जाओ बोलो। ए मन से दुबान नद ग्याड़ू। चला चुप मार के। मेकअप करत ही नी, कुल फेंक फाक देब हम मेकअप सेकअप, का बताई। नहीं तो बताओ, करवाई देब। देखो, इतना तो हमार भतारो ना बोला, जितना है नी बहुरू गचर गचर ना। ये अपने जैसे तुम्हें सोचत हम दाब के रखे है ना, वैसे हमारे ऊपर धौंस दिखावे पर चले ना। बताओ, इतना अच्छा मेकअप ओथा करवाए रहे, फेशियल करवाए रहे, ब्लीच करवाए रहे। अगले महीने में हमरे बहिनी के देखवार आवत हैं। हमरो जाए के मन नाई करत घामे में, हम कबो घामे में करे ना आए, इनके वजह से घामे में करे। अरे ए माई हरी, ढंग के चला भौजी, अहो तो पूरा गांव भर दीवाना मत कर, मुड़वा ढाक ले। तोहई तो नाई होता हमरे बस में कि तोहई दीवाना हो। चल रे छोटकी। चल रे छोटकी, चढ़ावा बढ़ावा छोटकी के। इतना तेज घमावा बा। अरे हमसे ना हो पाए। इधर रे छोटवा, इधर। चला, इधर। महाराज जिन जाओ। अरे मायरी जवन घाम बा, अगर हम करिया भए छोटकू जान लिया फिर हमसे बुरा केहू होबन करे। अरे बाप रे। कैसन माटी खात हऊ? आँखिन न देखे हिन माटी। जाए हम आँखिन न देखे यही पुकाउनु। तो देखात ना इतना चौड़ा चकरोट बाटे, बहरात हऊ दिन दहाड़ेन। दाढ़ी मेड़े हम कहाँ चले है भाग। माटी के सोन सोन महकत रहा, खाई के मन करता, बता तू घर में लिया के दे दी। हट जतई, मजाक जिन करा कर हमसे, जान नहीं आए। हम सोचे कबो खेते में ना आए, अब तू माटी देके उठा के अरे चला चुप मार के। गाड़ू नहीं। तोहार सही नटकई शुरू रहा था, जान जान गिरी जात ही। का जनी का करत हईन, इन्हन कहाँ रह गईन, अबे तक ना आई आइन। बतावा, हम अकेले घामे में काटत ही है, पता ना आइन कहाँ बाटिन ये सभी। हाँ? बाटिन ना आई माई। कहाँ गईन? आहे, आई गईन। आई गईन? का करत हू बहिनी तू सभी? ई घामे में तू काटा, हमसे काटा तो ना बने दीदी, समझू ना? अब यहाँ खेतवा में टोटवा उठाई ले, यहाँ केहू न देखे। ना, ये दुनिया भर के मनई खेत में काटा था ना, वो घरा के देखा था जब काम उठा के ले। माई, एहन के मुँहे लागे बेकार बरे। ये भैया, राजा हरिचंद के बिटिया है। चल तू काशी नरेश का है। घामे में ना कटही। हम अम्मा हो, हाँ। हमार आदमी का बोले रहन तोहईं, हमार मेहरारू खेते में ना जाए, हम जो है मनई के पैसा भेज देते, तब वो निबारू खींच के लेके आए ना हमें खेते में। अरे, तो हम कहत हई, तोहार मनसेधू हर के रहत के करे, जौन यही भरे तोहार। ला काटा, आई है उह, राजा हरिचंद के बिटिया है, काटा। ले रे, पकड़। काटा, बैठ। तू काटा, काटा, हमसे खड़ा है, काटा। जब हमार बियाह परा रहा, तब तक कहाँ मनई काटत हैं, अब इनके मनई जर गए हन बूढ़ा के। हटा ना, तोप देबी में। तोहरे नाते हमका आवे के पड़त ना, हम बनाई अब हमारा टूट जाबू, तोहरे नाते हम ही आवे पड़ा माई। नाते हमका आवे के पड़ा, हम खाना पीना बनाई के मर सोई ना घरे। फेशियल करवाए मार, फेशियल करिए बा ना, देखा हम बूढ़ा के मार में अब जान से। तू जान से मार डालबू, हम तो सोचे रहे पता कुछ करे ना। अरे माई रे, हथवा पिरियात अम्मा हमार बहुत। हाँ, हथवा पिरियात है, चापे बिना ना पिरियाए। ए देखा तू बूढ़ा है ना, समझाई ले, छोटवार हन, छोटवार के नहीं बात किया करें। हाँ, तो उछाल ले बाबा गर्दन ए तोहार। दीदी, तू अउ अम्मा काट ला, हमार गदेला रोवत, हम जात हई घरे। हाँ, हाँ, गदेला रोवत है। गदेला हम खिलाउब, सभी काटा, काटा दूनो जनी, काटा, काटा दूनो जनी, हम जात हई गदेला खिलाउब। घरे, हम जात हई घरे। अरे हे छोटकी, तोर बेटवा है कि हमार है, ते भुलाए जात है। बेटवा हमार रोवत बा, इनके बहाना न माइक करई आवत। के इज्जत दबात है बतावा, केवल तू पियावत तू घर बस समझू नाई, कुल सेवा हमहिन करीत है। एन्हन ऐसन बोलत हइन भैया, कहाँ से एन्हन के लियाइ के फंस जात अम्मा। अब हाँ गाँव देश देखी, का हो तो हो संगे लिया क्या, तू ना काट पावता, खाली खड़ा है पुतला ऐसे। अटक के मार के पूरा देखा था, 1.5 बीघा हम माई काट के ढकेल दिहे। 4 किला काटे में फाटे ही लगा तोहर सही। चरथरिया जब हुरा था दिना भर बैठ के, तब तो ना सोचता। ए, एन्हन के ना, जितना मेकअप के सामान बा, कुल बंद कइ दे एन्हन के। एन्हन के फटही लुगरी उहइ दे। अरे नाही अम्मा, हाँ? मेकअप कुल बंद कर दे, खाना बंद कर, पीना बंद कर, कुल मेकअप जिन बंद करा। हाँ, मेकअप नहीं करा। अब कहबू तो हम पूरा यहाँ से वहाँ तक पूरा खेत 1 घंटा में काट गिराइ देबै। अरे बापा रे। सही में काट लेबू का तू? सही मम्मा, हमार मेकअप कबो जिन बंद करू, नाही त हमार असली चेहरा देखाए जात, हमें केहू देखबे न करे। दो चार ठो जन गउँवा खाना ऐसे अँखिया मारत रहन, न पटी हमसे। तू भाई धनी खतरनाक हऊ। चुप रे। अम्मा हो, कुल कइ दे, कुल बंद कइ दे। हमार खाब, पियब, घूमब, टहरब, बतियाब, दुल्हा से वो के छोड़ देब हम। मेकअप जिन छोड़वाऊ हमार। अब आए हम काट देब। टेंशन जिन लिया देवर। अरे हम जानत ही, जानत ही। अम्मा हो, तोरे घाम लागत, तू जा घरे। हम काट के आवत है, जा। दीदी, हाँ। हमहू न काटा, हमहू जात हई घरे। जो अच्छा। ना? जो, जो, जो। आह, देखा। जो अम्मा। देखा। जा जे काटा तहिन भौजी ना, बहुत बैठ के खटिया पर राज किहिन है। जा अम्मा। जे माई ते हमारा जात हई, उन्हें इतना खेत काट के तब आऊ घरे। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, हम तोहार पतोह है, हमरे ऊपर भरोसा बा कि नाहीं? हाँ, बा भरोसा। हाँ। पूरा काट के तबई आऊ तू। हाँ, एकदम, हाँ, एकदम। पूरा काट के तबई आऊ। ठीक बा, जा। हाँ। तू जा, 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 तू जा। काका? तू रहबा तो हम जाबा। नहीं, हम देखब। तू का देखबा? तोहर नागिन चेहरवा और का? रहो तो, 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 10 देम ना दिग्याड़ू। भाई यहाँ से, भाग। भाग फुकन्ना। ए भैया, ऐसे पहले हमार बूढ़ा मेकअप हटाए दे, ऐसे पहले हम धान कुल काट पीट के हटाए दे। चल, चल ना। मेकअप के वजह से तो हम कितनी सुंदर लागित है। गाँव देश के लड़का एक जोन है कि हमसे बचा हुए, एक ही आँख में सबके घायल कर देइत हम। और हम ना चाहे कि एक लड़का हमसे बच पावे। नाहीं तो हमार बाजी मारे लागे छोटकी। उ तो वैसे ही परेशान रहत, नदी गाड़ा कुछ लियाए के नाहीं देत। हमार देख देख बूढ़ो जरत हिन, देवरो जरत हिन, अउ हमें लागत देवरनियो ना दांते चढ़ाए लेगा। आज तो पूरा काट के 1 घंटा में गिराए के न गए, तो कहाँ का हमार नाम बदल देंगे।